आ गया रस्ते का माल सस्ते में। खाओ तो पछताओ, ना खाओ तो और पछताओ। ले लो भैया बनवारी का आम। घर के ना करो कौनो काम, लेकिन दबाए खाओ बनवारी के पका पका दशहरी आम। काव बेचत हो बनवारी भैया? खरबूजा। तू तो बनवारी भैया टेढ़े बोलत हो यार। काहे, मने तोहरे बिलगात नाई है? भगवान तुहे गिद्धवन घत बड़ा बड़ा दुइ ठो आँख दिए हैं, तोहरे नाई देखाई परत है कि आम हुए कि खरबूजा हुए? झूठे कुछ लेना न देना, जरा देख तो लेना, उहे वाली हाल है, चला आवत हो मुँह उठाई के। लिए का तो रहा बनवारी भैया, लेकिन आपकी बात सुनकर हमारे इरादे बदल गए। ए भैया, ई बरवा छाहे नाई पाक है। बनवारी बहुत दुनिया देखे हैं। मनइये हमहू चराई थे दिना भर, हम्मे ना पढ़ाओ। नाई नाई, कहा काव चाहत हो, काव समझे हो तू हम्मे? जेबी में 10 रुपया नाई रही तब्बो कहबो चली बजारे घूमे आई। घूमे आवत हो तू सब, कुछ खरीदे नाई आवत हो। अरे यार, कौने दुनिया में तू जियत हो? ऑनलाइन के जमाना है, स्कैन करो, झर्र से डार दियो, पैसा कौनो काम ही नाई। ई काव धरे तो हो स्कैनर फोन पे वाला, ई चलत है? चलत नाई, दौड़त है 180 के स्पीड में। बताओ कई किलो दई दी? कैसे दियत हो? तौल के और कैसे? लेकिन हम्मे तो पीस के हिसाब से चाहत रहा। ले लियो, पीस के हिसाब से ले लियो। कैसे दियत हो? 100 रुपया के 10 ठू। अरे भैया, बड़ा महंग लगाया हो, कुछ हिसाब से ले लियो यार। चलो अच्छा, बहुत रिक्वेस्ट करत हो, बहुत सिफारिश करत हो, तो तुम्हें 80 के आठ दे दिहन, जाओ और काव ले लेबो? अरे भैया, अबही बहुत महंग है, कुछ सही से लगा लियो भैया। एक काम करो, तू लिहे जाओ कुल फ्री में, आओ, हमरे दुइ ठो लड़के हैं, दोनों का हौदी तरे देई मून। अरे भैया, यस काहे कहत हो? अरे थोड़े और रियायत कई के लगाए लियो। अच्छा ठीक है, ऐसन बात है तो तुहे 60 के छह दे देब, अब ऐसे कम नाई हो पाई भाई। अच्छा ठीक है, दे दियो, कौनो बात नाई। अरे ई काव भैया, पन्नी में दे दियो। पन्नी ऑर्डर दिहे हन कंपनी में, अबही बना नाई है, आई तब दे देबै। अरे अब ई कौन बात हुए यार, मने क्यों कंपनी में ऑर्डर दिया था पन्नी बने खरती? अरे यार, तुहे नाई पता है कि पन्नी बैन है? पन्नी वन्नी दुकानी पर धरब गैर कानूनी है, पुलिस पकड़ ले जाई तब। के चले 2 रुपए के पन्नियो लगावे, हाँ? पकड़ ले जाई तो पकड़ ले जाई, कहूँ मने हमरे घर के हो तू? ऐसन है, अब बहुत होई गा है। नाई नाई, बताओ काव? कुछ नाई है, कहत रहन बहुत देर होई गा है, अब स्कैन करके पैसा डार दो घम्मा से। का बात है, स्कैन नाई करत है का? कबो धोत वोत नाई हो यार? अरे यार, अबहीं किहे तो एक जने किहिन है। रहे दियो यार, स्कैन नाई करत है, बिहान डार देब हो। अरे यार, अबहीं बोहनी नाई भय है यार। तू तो कहत हो अबहीं किहे एक जने डारिन है, तब काहे कहत हो बोहनी नाई भय है? ऊ कल्हिया डारिन रहा यार, दिमाग से उतर जावा करत है। अच्छा अच्छा, होई गए, होई गए, स्कैन होई गए। कै 60 रुपया मारे क है ना? हुआ तो 60 है, लेकिन जितना मार पाओ मार दियो। चलो, देखे में शकल से गरीब लागत हो, तुहे 10 रुपया टिप मार दीत है और इस तरह 70 रुपया डार दीत है। अब तुहे ये शकल के रहस्य काव बताई भैया। अरे हमरो एक जमाना रहा, ऐसा चेहरवा चम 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 चमकत रहा। अच्छा, तब? तब काव, हमरे जिंदगी में बियाह नाम के हुदहुद तूफान आई गए, तब से हम बेकार होई गए। हे भैया देखो, डार दिहन, पहुँचा? अबहीं तो नाई आवा यार। हम्मे लागत है पेंडिंग होई गए। हे भैया, ई एंडिंग पेंडिंग हम नाई जानित है, हमरे में पैसा अबहीं नाई आवा है, फिर से डारो। अरे हे देखो यार, ये हमें साफ साफ लिखत है, ट्रांजैक्शन is pending. अब ई पेंडिंग माने का हुअत है? पेंडिंग के मतलब होत है कि रास्ता नाई पावत है। अरे यार देखो, ई का कुल रास्ता खाली है, यहर से खाली है, यहर से खाली है, काहे नाई रास्ता पावत है? अरे भैया, ई ऑनलाइन व्यवस्था हुआ, एकर कुछ प्रोसीजर हुअत है, कुछ टाइम हुअत है, अब कुछ टाइम बाद तोहरे में पहुँची। तो एक काम करो, आम धई दियो, कुछ टाइम बाद ले जाओ, जब पहुँच जाई तब। अरे यार, ई कौन बात हुए हो? मने हम तुहे गादुर दिखाई परी थे का? एकर का मतलब? मने हमरे दिने में नाई बिलगात है। अरे बिलगाई नाई तो सुनाई तो। हमरे में जैसे पैसवा आवत है ना, तैसे बोलत है, फोन पे पे 60 रुपए प्राप्त हुए हैं। तब हम्मे लागत है तोहरे में कुछ खराबी होई। कुछ खराबी हुए चाहे ना हुए, लेकिन दिमाग हमार जरूर खराब होत जात है। हम तो कहत रहन आम धई के और संझे से पतली गली से निकर लियो, नाई तो जाने रहो हमसे बुरा केहू होई नाई। नाई तो तू काव कई लेबो? ऐसन है ना, खींच के ऐसन लाफा मारब कि बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिले हैं। तू यार सकलिए से लागत हो बवाली, तुमसे अमवे नाई ले लायक है। हलो, धरो आपन आम। ई कवन आदत हुआ यार? अपने तो कहो कि धई दियो हमार आम। अरे तो ई कवन तरीका हुआ कि बहाई के मुँहा पर मार दियो? तू आम बेचो, ज्यादा तरीका ना बताओ। अरे साला, ऐसे दुई ग्राहक मिल जाए तो दिन खराब हो जाई। अरे चाचा, आम का भाव दियत हौ? 40 रुपया किलो चाची। काव कहो दहिजरू क पूत, हम्मे चाची कहत हौ? अबहीं हमार बियाहवो नाई भय है। नाई तो तुहे हम कौने एंगल से चाचा लागित है? हाँ? तोरे खिया हम लेबे नाई करब दहिजरू क पुतऊ। चाहे बिकाए, चाहे कुल धरे धरे सरी जाए, हम तुहे वाल का देबे नाई करब। अरे भइया, आम बेचे खरती धरे हौ? नाहीं, देखे खरती। अच्छा, ई बताओ, कैसे दियत हौ? पीस के हिसाब से बताई कि किलो के हिसाब से? दूनो बताई दियो, जस नीक लागी वैसे लइ लेब। कवन आम चाही? लंगड़ा, दशहरी, चौसा, कस्तूरी, कवन आम चाही? दशहरी चाही यार। दशहरी है 40 रुपया किलो, 10 रुपया पीस। तो 20 रुपया के तीन ठो दइ दियो। 20 रुपया के दुइ पीस होई भइया, कौने दुनिया में जियत हौ? अरे भइया, लेकिन हमरे तीन लड़के हैं, तो दुइ आम कैसे तीनों मिला मा बाँटब? अब इहो कुल बतावे के परी हम्मे? जूस बनाई के बाँट दिहो और का। अब 20 रुपया का आम लियाई तो चली 500 के जूस बनावे वाला मशीन लियाई। ओहो आइडिया है हमरे पास, ऐसे ट्रक उरक जात है, वहीं टायर के नीचे धई दियो, जूस बन जाई। मने ई तोहार कवन बात हुए, तोहार दिमाग खराब है? अबहीं के आए रहे एक जने, आधा वे खाए लिही हैं, और एक जनी और आए रही, आधा वे खाए लिही हैं, और जवन थोरे बहुत बचा रहा वका तू खाए लिहो। काव? दिमगवा और काव। तू यार दुकानदार नीक नाई हौ। मने आम खरीदे आए हौ, रिश्ता देखे? ज्यादा बोलबो तो लागब मारे। हमार नाव है बरखू पहलवान, रहित है भदेली नगर। नाव और एड्रेस बताए दिहो है, बहुत नीक किहो है। काहे? तू मरबो तो मने हम खड़ा होइके ताकब, और अगर कुछ बाकी लाग जाई, कसर लाग जाई ना, तो एड्रेस पता नाव बताए दिहो है, पहुँच के घरा काढ़ब। हमार नाव है बनवारी पाड़े, हम कौनो बात नाई करी थे आड़े। ऐसन है ना, पूरे बाजार में तोहरे ओर से केउ दौरी नाई। एक बात जान लिहो तू। मैं किसी लौकहे के भरोसे नहीं हूँ। मेरी महतारी ने दूध पिलाया है तो मैं दहाड़ रहा हूँ। 100-200 आदमी हमारे लिए कुछ नहीं थे। आदत खराब होने के नाते थोड़ी कमजोरी सी लग रही है। हम्मे तो आधा पागल लागत है। चलो चलो चलो, पता नहीं कहाँ से चले आते हैं ऐसे लोग। अबहीं तो बतायन है, फिर काहे पूछत हो कहाँ से चले आते हैं ऐसे लोग? भैया कुछ देर और हम यहाँ रहब तो होइ जाई मार। बड़े होंगे तो जिएंगे जिंदगी अपने हिसाब से, बचपन के इस ख्याल पर अब हंसी बहुत आती है। ऐ जिंदगी, ऐसा भी नहीं कि तुमसे बहुत परेशान हूँ मैं, बस कुछ अपनों के रवैये से हैरान हूँ मैं, बस कुछ अपनों के रवैये से हैरान हूँ मैं। लोग जिंदगी से परेशान हैं, हमने जिंदगी को परेशान कर रखा है। कह रही थी मत सता वरना छोड़ कर चली जाऊंगी। अब समय होइ गया है भैया, बाबू, बहिनी लोग के कमेंट करे वालन के नाव लिए का। हाँ ललका काकी, बिल्कुल। ये भैया आदित्य ब्लॉग कमेंट किए हैं, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। अगला कमेंट आया है भोले सिंह का। ये भैया लिखत हैं गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सदीम शेख भैया कमेंट किए हैं वेरी गुड। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। ये भैया के आईडी पे नाम नाई लिखा है, लिखे हैं वेरी नाइस कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। अगला कमेंट है देव नाम से, ये भैया लिखत हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद देव भैया आपके। बलराम यादव भैया का कमेंट आया है वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। ये भैया हुए कि बहिनी हुए, इनके आईडी पे नाम नहीं लिखा है, ये लिखत हैं वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद आपके। हैदर हुसैन भैया का कमेंट आया है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। बिमलेश पटेल भैया कमेंट में लिखिन है वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद बिमलेश भैया आपके। हैदर हुसैन भैया के आईडी से कमेंट आया है, गजाला बानो, लिखत है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपके। हरिशंकर गौर भैया के कमेंट आया है बेस्ट कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद आपके भैया। मोनू संग मुस्कान के आईडी से कमेंट आया है नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपके। गयासुद्दीन अंसारी भैया के कमेंट आया है सुपर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सुभाष यादव भैया के कमेंट आया है बहुत अच्छा लग रहा है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सब कमेंट करत हो, हमहू के बहुत अच्छा लागत है। रिंकी सिंह बहिनी कमेंट किए हैं वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। सुनील तिवारी जी के कमेंट आया है बहुत अच्छा वीडियो, मजा आई गए। बहुत बहुत धन्यवाद आपके भैया। राम प्रताप मिश्रा भैया लिखत हैं वेरी लाइक। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। दयाराम निषाद भैया कमेंट किए हैं लुधियाना से, लिखत हैं कल्लू भाई क्या शायरी गाते हो, बहुत खूब। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। अनूप कुमार कमेंट किए हैं सुपर वीडियो कल्लू जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। राकेश कुमार भैया का कमेंट आया है वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। निशा राज के नाम से कमेंट आया है, लिखे हैं मस्त। बहुत बहुत धन्यवाद आपके। नीलेश कुमार के नाम से कमेंट आया है, लिखत हैं वेरी गुड शायरी इन वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपके भैया। राजीव तिवारी कमेंट किए हैं भैया, लिखत हैं कल्लू बेस्ट है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। ये भैया डॉक्टर मोनू श्रीवास्तव जी कमेंट किए हैं, लिखे हैं जबरदस्त। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सूरज कुमार के नाम से कमेंट आया है very comedy video, I am Hariom Jaiswal from Basti and Tapasya Jaiswal. बहुत बहुत धन्यवाद आप सबके। शिवनंदन भैया कमेंट किए हैं वेरी गुड कल्लू। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। रतन लाल ओझा भैया का कमेंट आया है, लिखे हैं आप लोगों का वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सब कमेंट करत हो, हमहू के बहुत अच्छा लागत है। लालमणि यादव भैया का कमेंट आया है, लिखे हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सुरेश यादव भैया के नाम से कमेंट आया है, राकेश यादव सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। राजू रईन भैया कमेंट किए हैं, सुपर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। राम बीरेन भैया के आईडी से कमेंट आया है, बिशुनपुर खरहना नौडिहवा, राम बीरेंद्र। भैया, जिला के नाम अगली बार जरूर लिखा जाए। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके कमेंट करे के लिए। हरीश चंद भैया का कमेंट आया है, लिखत हैं, बनवारी काका और कल्लू भैया का वीडियो बहुत अच्छा लगता है। भैया, आप सब हमरे वीडियो का इतना प्यार दुलार दिया जात है, हमहू को बहुत अच्छा लागत है, और आप लोग कमेंट करा जात है, हमें और अच्छा लागत है। नाजिम कोचिंग सेंटर की आईडी से कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो, कल्लू तो कमाल कर दिए। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सबके आशीर्वाद है बस। संदीप पांडे भैया कमेंट किए हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। इस्लामुद्दीन भैया बहराइच से कमेंट करत हैं, लिखत हैं, वीडियो बहुत बढ़िया है। भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके। गुप्ता जी की आईडी से कमेंट आया है, कल्लू जी वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद गुप्ता जी आपके। सकलैन कमेंट किए हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद आपके। जयप्रकाश भैया के कमेंट आया है, लिखत है, बहुत सुंदर वीडियो, मेरे गांव का नाम लेना, ऐसे कुछ लिखत रहे भैया, अगली बार स्पष्ट लिखा जाए, जरूर नाम लिया जाए। भैया जी, टाइटिल भाईलाल का गाना कि नरेगा वाले के कार्यक्रम? भैया जी, आपका कमेंट कुछ कम समझ में आवत है, अगली बार थोड़ा स्पष्ट लिखा जाई। आपका जो भी बात होई या जो भी कमेंट होई, आपके जरूर यहाँ सम्मिलित किया जाई। कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका। अगला कमेंट किए हैं भैया आलम खान, लिख रहे हैं, कल्लू का वीडियो बनाओ। बिल्कुल भैया जी, बिल्कुल वीडियो बनावा जाए कल्लू के। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। अगला कमेंट आया है रुहुल अहमद के नाम से आईडी है, वेरी गुड कल्लू। बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। सोनू कुमार के आईडी से कमेंट आया है, सोनू तिवारी खैरा से, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद सोनू जी आपका। अगला कमेंट है चांद सिद्दीकी भैया के, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। मोहम्मद हुसैन भैया कमेंट किए हैं, क्या जलवा है कल्लू का। मोहम्मद हुसैन, इटावा सिद्धार्थ नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया, सब आप सबका आशीर्वाद है बस। अगला कमेंट किए हैं मंजूर अहमद भैया, ये लिखत है, मालिक तुम सबको खूब तरक्की दे। फूलो फलो, वाकई में तुम लोग ऐसी वीडियो बनाते हो कि देखते ही रहें। जाओ और सुखे भैया से कहो खाया पिया करें, बहुत दुबले हैं बेचारे। बहुत बहुत धन्यवाद भैया। सुखे भैया ये आपके मैसेज पाए हैं, जरूर उनके तक संदेश पहुंच गए आपके। सूरज कुमार के नाम से आईडी है, भैया कमेंट किए हैं, आप मेरा नाम नहीं बोल रहे हैं, तो भैया आपके नाम बोला गया। बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट करे के लिए। संदीप पांडे भैया के कमेंट आया है, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। रामराज आर्य भैया के कमेंट आया है, लिखे हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। मोहिनी मौर्य बहन जी का कमेंट आया है, लिख रही हैं, गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपका मोहिनी जी। संदीप पांडे भैया लिखत हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद आपका पांडे जी। मोहिनी गठनिया नाम से आईडी है, लिखत है, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपका। भैया, बाबू, बहिनी लोग, आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप लोग हमरे वीडियो का इतना प्यार दुलार दिया जात है, आप लोग हमरे सबके वीडियो का इतना प्यार दुलार दिया जात है, लाइक, कमेंट, शेयर करा जात है, हमें बहुत खुशी होत है। जे भैया, बाबू, बहिनी लोग वीडियो पहली बार देखत हुए, वो ई चैनल गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लिया जाए और वीडियो लाइक कर दिया जाए, शेयर कर दिया जाए।